हम जा रहे हैं, हमका 1 घंटा फोन वोन करके परेशान ना करो, फ्रेश माइंड रहने दो। काहे, कहाँ जा रहे हो? गाड़ी देखो, कै बज गए? कै बज गया? 4 बज गए कि नहीं बज गए? 4 बज गए तो? तुमका हम बता चुके ना कि 4 बजे से 5 बजे तक का पूरा गांव घूमा बस, वही के बीच में तुम हमका डिस्टर्ब ना करियो, समझ गए हो? काहे, 4 बजे से 5 बजे तक काहे घूमियो? रोज शाम के यहाँ 4 बजे मेहरिया मेकअप करती हैं और मेकअप करे के बाद दूसरे मनसवन से हंस हंस के बतलाती हैं, समझो? तो यही खातिर हम जाए थे, थोड़ी थोड़ी देर सबसे हम बतला लेते। 5 बजे उनके मनसवा काम में छुट्टी पाओ, उनके आवे के पहले हम चले आए थे। शादीशुदा हो, ये सब काम करो तो तुमका शोभा देते हैं? कोनो हम थुकन करी का? मजबूरी करे के पड़त है भाई। तुमको मेकअप करना नहीं है? कबो हमारे खातिर तैयार भयो? हम तो मजबूरी में हमका जाए के पड़त हुई थी। तुम तो हमेशा दूसरे खातिर तैयार होते हो, जाओ सज धज के कहूँ जाते हो तो फिर हमहू लेके नहीं जाते हो वहाँ, मतलब वहाँ बेइज्जती होती है, तो मजबूरी में हमका दूसरे मेहरियन का ताड़े के पड़त है। तुम औरतन के एक आदत बहुत खराब है, मैं कह दे तो बुरा लग जाए तुमका। अपने मनसवा धर धर खाती हो और दूसरे के मनसवा बहुत कायदे से बात करती हो तो बात। और ना सोचो कि कोनो हमारे मन में गंदगी भरी है। तो हंस के बोलते हैं, हमारा माइंड फ्रेश हो जाता। हाँ, हम दिल के साफ आदमी हैं। हम घर में रहे तो मैं बहुत टेंशन रहते, हमारा दिमाग फ्रेश नहीं रहते, कहते दिमाग फ्रेश करे खातिर जाए। ठीक, अच्छा जाओ फिर, 5 बजे जल्दी चले आओ। काहे? 5 बजे हमहू मेकअप करके चले जेबे, उनके मनसवा से बतलाइबे, हमरो दिमाग फ्रेश हो जाई। कहाँ चली जाई हो? दिमाग खराब क्या तुम्हारा? काहे, अब कैसे लग रहा है? सीधे सीधे कहा नहीं करे कि नहीं जाके? काहे, का होइगा? जाओ।